तो हेलो फ्रेंड लोग, का हाल चाल बा? उम्मीद करती बढ़िया होबो। तो गाइस, आप सब देखत होबो ई के हुए, हमार दीदी हुए, जौन कि आप सबका सोहर गाना सुनावे के लिए बैठी हैं, ठीक बा? बहुत कमेंट आवत रहा कि प्रीति जी, दिल्लगना जी, आप एक सोहर गाना सुनाओ, तो सुन लियो, बहुत अच्छा गाना है, ठीक बा? तो सुनिएगा। मचि आई बैठी है सासू त बहुअर से आरज करे, बहुअर से आरज करे हो। बहुअर आंगन में ठाढ़ी, गोतिनिया निहुरी पैया लागो, निहुरी पैया लागो हो। एक तो मोर बारी बा चुनरिया, दूसरे लंबा घूघट, दूसरे लंबा घूघट हो। सासू तीसरे में गोदी में लालनवा, हम कैसे पैया लागी, हम कैसे पैया लागी हो। तो भैया लोग सुन लिहो, अगर पूरा वीडियो आप लोगों को पूरा गाना चाही तो कमेंट जरूर करो, एक बार पूरा गाना तब डालब, ठीक है? बाय बाय, तब तक के लिए।